ए माई, माई, ले नई मोबाइल वन प्लस के। ई तो हमार मोबाइलवा है भैया, जौन जंगलवा में मोबाइलवा छोरा बाई हमार, तू ही ना का? नाहीं, हम पाए का। तू सब यार चोरऊ हा का? हे भगवान, इतना गर्मी लागत है कि काउ बताई। घर में ना गर्मी के मारे एकदम रहाइसे ना होता, ना लाइट ना पंखा। अपना नदी गाड़ू जौन है खेते में मड़ई बनाई ले बाटेन, जब मन चाही हुईं जइहें, अपन ओलर जइहें। अब हम काउ करी? हम खाली यहाँ बेना हऊ कि? हमहू जाती आज इनका बताऊ। बहे पूर्वी बयार, मजा लूटा तू रानी हमार, बहे पूर्वी बयार, मजा लूटा तू रानी हमार। अरे हे निबहुरू अटई। का बा? हियाँ बहे पूर्वी बयार, मजा लूटा रानी हमार, कौन मजा लुटवाई देत हा? अपना त हियाँ आई गया खेते में आराम से चारपाई बिछाए के पसरा बाट्या, लेकिन इहो सोचत है कि मेहरारू के ऊपर का गुजरत है। तोका के रोके, तू आवा लेटा ही हमरे लगे। नदी गाड़ू, इतना भारी त घर बनवाई ले बाटा, ना खिड़की, ना मुहारा, ना दरवाजा। इतनी गर्मी, इतनी गर्मी कि का बताई, परेशान होइ गई ही एकदम तोरे घरे से। हाँ, तो काउ करी? काउ करी का? एसी लगवा दे। जानता है, हमरे नैहरे में चार चार एसी लगे है हर एक रूम में। हाँ, तोरे नैहरे में लगी बा ना। हाँ। हमरे यहाँ पैसा नाहीं बा, तो हमरे यहाँ एसी ना लागे, ठीक बा? एसी लगवाउबा? हमरे यहाँ एसी ना लागे, बेना बनवा दे चार ठे, वही लेके हम ऐसे हौको। बेना तू हौको, तू अपने पूरे घरे के हौको, हम बेना हौके वाली ना होई। अपने नैहरे में कितना राज करत रहे, तोहे पता बाटे, इतना भारी मकान हमरे बाबू बनवाए हैं। मिनट, एक मिनट, एक मिनट। का? जब हम बियाहे दिन गए रहे, देखे तोरे कुल चारों ओर मड़ई लटकाई रही, कहाँ से तोरे महल होइ गया और एसी लग गवा चार चार ठे? हाँ, तो जब गए रहे तब के बात छोड़ा, समझे? हमार भइयो ना कुल सऊदिया अरब रहत हिन, अब जाके देख लेबा ना, डेराइ जाबा कि हमरे घरे के और के। हाँ, देखा तोहार भाई अरब रहत हिन, बनवाए होइहैं। हाँ। अबे लेकिन हम यहीं रहते ना इंडिया में। तू का करे बहरी के बिया फोरत हा? तू जा कमा धमा, घर दुआर आपन देखा। अरब जाई मऊ? हाँ। एक काम कर, अपने भाई से बात कर लू, हमरो वीजा लगवा दे, चला जाब मऊ। पता चले जा हमरे भाई पूरा लोटा सब पूरा साफ कइ द्या। हाँ, तो भाई साफ ही करब। हाँ, कौन जरूरत है? हम कुल ना जाने, बस अब इतना चाहिए घरे में तू एसी लगवावा बस। भाई, एसी ना लागे। एसी लगवाउबा। ना लागे। लगवाउबा। ना लागे भाई। ना लगवाउबा तो हम घर छोड़ के तोर भाग जाब। जा तू ना जा। हाँ, जा, हम तोर घर छोड़ के जाते ना, जिंदगी में कभो ना आऊ। भाई, एक काम करा, लेट ना करा, लेट के जा तू घाटा बा, तुरंत निकला। जौन तोर हरदी लागे इतना दिन बाद ना लगबाऊ ना करे अब दोबारा। लेट करता हूँ, तुरंत उठा, भागा निकला। हाँ, जा ना दिखाओ, जात है। जा, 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 लेट ना करा। हाँ, यहाँ मारिन पूरा कान खा लेने 1 मिनट में। हम इतना अच्छा मड़ई बनवाए है, फर्स्ट क्लास, यहाँ चारों ओर से खुला हवा लागत बा और पंखा लगा, बेहतरीन सोवत रहे। हरामजादी पता न कहाँ से आई, मारिस पूरा एकदम हमार दर के भाग देस। नदी गाड़ू बड़ा ताव दिखावत है ना, इनकर घर छोड़ के जाते जिंदगी में कभू आउब ना अब हम। का बे बिटिया, कैसी आई? कैसी आई का? घर दुआर छोड़ छाड़ के चली आए, त्याग पाठ दइ दे, अब नैहरे में रहब जिंदगी भे। केथा बदे? केथा बरे का? इतना भारी के महला बनवाए ले बाटे, ना ओमे एसी, ना कूलर, ना अंखा, ना पंखा, काउ हम सुख होमेन बाटे में काउ देख के रही? अरे त कवन मार ही एसी और पंखा कूलर चलत है जौन भाग के चली आओ? हियाँ जौन बना ठीक बाटे, कम से कम भगवान वाला त हवा मिलत है। आ हुआँ हम एकदम गत कई दे रहन एकदम से। एक तो इतना भारी घर बनवाए दे हैं, दिन भर पोछा लगा जिंदगी जात है हमार। काउ देख के बियाह करे रहू हूँ? हे भगवान हो, अगर मड़ही में कई दे त कहीं माई बाबू कुछ देहन लेहन ना, लइयन कई देहन, वही बदे भाग के आई ही। अब बड़ा घर दुआर मिल गया, वहू बदे। हाँ, त काउ करई? रही चली हुआँ हम, ना पंखा, ना एसी, ना कूलर। अपना नदी गाड़ू तो खटिया बिछाए ले बाटे, हुआँ खेते में मड़ही छाई के, अपना पसरा रही चार टांग फैला के। हम का करी, घर में पसकत रही, पसकत रही। रच के अगर हियाँ से हियाँ पल्ला भवा ना, तो जान ला सास हमार जीव खाई ना, कर, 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 कर कई के, समझू कि ना? हमहू नदी गाड़ू के बात सुने वाली ना रे। ताव ताव में आए, अपन बैग लेहे निकल लेहे सर से। अरे, तो कई दिन यही रहबू, ताव ताव में निकल लहू हत। काहे नाही, नैहरे में जिंदगी भर रहब। अब उनकर गर्ज लागे ना, खुद यही हमरे तेल लगे ही लिया जाई, देखू। अच्छा। हाँ, ई बताओ, खाना वाना बना है कि ना कुछ? हाँ, बना बाटे। काहे कि सबेरे से कुछ खाए पिए ना आई है, इसे बासी मुँहे आई यही। हमका लागत है बनाए न रही होबे, त काऊ खाबे? बनाए रहे, लेकिन खाए ना आई, ताऊ कुम्हारा। त खाए तब ही आई हो तू। आ काऊ खाए, खिचड़ी बनाए रहे। अरे राम रे राम। हाँ, चला घरे में। कबो खिचड़ी ना उतरत रहा। अरे तब सासुर आटे हुआ जहरा दही ना, वो खाए के पड़े, समझू कि नहीं? चला अच्छा। हाँ, चला घरे में आओ, मैं खाना पीना दे। तू बैठा, हम खाना लेके आवत ही है। ठीक बा माई, जल्दी लेके आओ, बहुत तेज भूख लाग बा। आपन घर चाहे जैसे होए टुटहा फुटहा ना, लेकिन अपने घरे बड़ा सुकून मिलथे। हमरे हुआँ महला है का मतलब, इतनी गर्मी रहत, पसीना से एकदम तर हो जाइत, परेशान हो जाइत ही मारा। जानत हू बिट्टी? हाँ। खाना बनाए रहे, कुल खतम होइ गवा। चुक गा? हाँ, ये देखा भदेली खाली होइ गवा बाटे। एक बटुई खाना तू अकेले खाई ना हो? अरे पगला ना हू का, हम अकेले खाई लाई? जब कतौ भैंस होइस भाई का? जौन मोन्नवा पे पवनवा, एना ना खूब ढेर ढेर खाना खात हन, कुल चुकाई दिहन। अरे मारा, हम तो सोचे चलत ही नैहरे बढ़िया आराम से खाबै बैठ के, हमें का पता छूछे बटुई लेके अउबू देखाबै। अरे तो का हम जानत रहे तू टपक परबो? हाँ। अच्छा, एक काम कर, हे बिट्टी हो, हाँ। हम खाना बनवत ही, हाँ। तू जा हौदा झाड़ के पानी डाल दे, गोबर ओबर हटाई दे रच के, बछियो जौन बाटे ना भुखान, वोका हौदा के लगावे के बाटे। अच्छा, कौन नाई दी? हाँ, हाँ, हौदो झाड़े के बाटे, में कुल बहुत माटी बैठे बाटे। जा, हम बनावत है खाना तब तक। हाँ, ठीक है, जात ही। जा, जा, जा। अरे मारा, अन्ना कहीं नैहरे आए, ऐसी अच्छा हमार ससुरोई ठीक रहा, कम से कम हुआँ ई कुल त ना करे के पड़त, हमार सास कई लेत रही बटोर बटोर के। अन्ना कहीं नैहरे आए हैं हम। अरे बाप रे बाप, हौदम लागत है ना 10 साल के पानी भरा बाटे, कैसन पनियम साड़ी पड़ गई जैसे दूधे में साड़ी पड़ई। बड़ा गन्हाता, छी। बहुत पछतात ही जौन अपन घर दुआर छोड़ छाड़ के चली आए, नैहरे में बस गए। जैसे भी रहन हमार घर बहुत ठीक रहन, कम से कम हुआँ सुकून त रहत रहन, हियाँ त मर गन्हात है चारों कइती। हमार माई खियाइन पियाइन ना, पहिले भेज दिन जा हौदई धोए के गोरू कोयर डाल दे, गोरू भुखान आए खाए पी ले। चली अब पलरी भर कोयर डाली, गोरू खाए पिए, तब हमहू के जाए कुछ मिले खाए पिए के। बहुत गन्हाता, जैसे लगता केहू पादे ओदे होई पनिया में। छी, होई गयो। अब जात ही कोयर लियाई डाल दे, बांध दे, खाई माई, वो अघाई जाए, खुश रहें। हाँ, ई तो टूटी गो, का जनी कैसे भाई, हमार मुँह टूट टाट जाता है। माई उना का जनी का का लुसुर फुसुर ऐसे खाली फंसाए बाटिन। बताओ भाई, मुँह टूट जाता का होत? जितना बाल के रखा बा ना, इतने हम लइ जाते गोरू कोयर डाल देबई। मारा ना के उनसे हम झगड़ा लड़ाई के चली आए, हमार ना मती मारी गई रही और कुछ नहीं। अब पछतात ही, लेकिन कहे बता पछताए का फायदा जब चिड़िया चुन गई खेत। ले, कोयर नाई देता ही, अब बांध देता ही, खाई ही आराम से पड़ी रहे खात की। अब जिंदगी में कभू नैहरे अउबो न करब, अगर एक बार ससुरे गलती से चली गए तो। चला महारानी, तोहई ना अमृत डाले है हौदा में, एक बार खाई लेबू ना, तो एकदम रानी बन जाबू तूहू। का सोचबू? का जनी हमरे रहे पे कोयर इतना जल्दी पाई जाती है ना, रहत होब तो पता नहीं कहिए कोयर पावत होबू कि नहीं पावत होबू। चला उठा, चलबू ना मन होत बताई द्या। माई अन्नासा चिलरी चिलरा जियाए बाटी, न दूधे के न केथऊ के, खाली बस इन्हन खाए खाए मोटात, इन्हन चर्बी चढ़ी बाटई। नान के बाटी हमसे बलजोरी देखावत यहाँ देश भर के माई। खा जाई मारा ऊपर पर, समझू कि नहीं? इतना मेहनत से कोयर बाले खियावत है, हुआँ ऊपर से नाटक देखावत यहाँ। या देखा अपने टांग पसार के सोवत यहाँ, हम दुपहरी दुपहरिया काम करत ही। ए माई, माई! का हुआ है? जोरतई सोई गयो? अरे बिटिया, तू आई गयो, काम धंधा कुल करत हूँ ना, ठंडा ठंडा हवा लागत रहा, हमके दुपहरिया में एक नींद मार लेई। गाय क हौदा साफ कई के ओका लई गया, जो है कोयर पानी डाल के बांध दे, उ खात आए। अब माई चला में खाना दे दे, जानता हूँ भूखिए के मारे से पेटवा चकोटत है, पर हाइस नहीं ना, जल्दी से दे दे तू, हम सपा सप सपा सप मार देइत। जानता हूँ बिट्टी, खनवा बनावे गए है ना, हाँ। बर्तनवा कुल जूठ रहा, खनवा नाई बनाए, जा तू रच के बर्तनवा माज दे तू, एकरे बाद खनवा हम बनाई देइत। का तू ना तोरा पूरे घर के सारा कमवा हमहिन कई देई रोज? अरे आई हो तो कई दे। मारा। आई गए, सोई गए, नहीं तो हम तो करते रहे। हम तो सोचे चलते ही बना बनान मिले बढ़िया रपटब, तो हमसे बर्तन मजोबू, तब खाना बनौबू, तब हमें जाके खाना देबू। जा, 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 माज दे, हम लप्प से बनाई ले, जा। चला ठीक बा, जात ही। हाँ, जा, मजा आवत ही। इतना बढ़िया नींद लाग रहा। अरे राम। अरे मोरी मैया रे, लागत आई ना हम आई हमारे इंतजार करत रहन, पूरा एक महीना के बर्तन बटोर के रखे बाटिन, संझा सबेरे बासी तवासी कुल बर्तन हमहिन चली माजी। आए जब से खाए के नाई पाए, जब से आई कुछ ना कुछ, कुछ ना कुछ करवौती नहीं। ई ना सोचत यहाँ एक बिटिया हमार ओइसे जो है ससुर हम खटे होए, कम से कम ओका बैठाए खियाई, लेकिन नहीं, ऐसे महतारी बाप ना हम जीवन पहली बार देखे बाटी। मारा पता होत हम अउबे न करित। इस तरह हमें काम करवही माई हमार तऊ। माजत धोवत जिंदगी सिराई जाए हमार। अब के या नदी गाड़ू फोन करता है। कैसे फोनवा ना उठाता है, उठ गया। हेलो। हेलो। हाँ स्वामी। का हो, कहाँ बाटू? कुछ नहीं, यहीं अपने घर में बैठी बाटी एसी में। अच्छा, एसी में बाटू? हाँ, एसी में बाटी, बढ़िया आराम से चद्दर लगाए के लेटी अही, मोबाइल चलावत अही। तू चली गऊ, जानत हऊ, अच्छा नाहीं लगा, तो काहे से ना, हम जब से गए तब से खाना नाहीं पाए बाटी हम। बढ़िया तो बा ना, जब तक रहे चाँव चाँव लगाए रहा, मेहरारू कदरई नाहीं करत रहा। अपना हुआँ जाए के एसी में बैठी हो, फर्स्ट क्लास खात हो, दुना तुना टाइम, हमरे बारे में तोका ना ख्याल आवत बा। का खात ही? खात नाहीं हो? अरे मतलब रोज आइटम पे आइटम नया नया खात ही। अच्छा, मतलब खूब आइटम मिलत बा। हाँ, रोज नया नया इतना आइटम हमरे घरे आ जाता है ना कि ऐसे खात ही, कुछ कुछ दे देता ही, जौन माँगे वाले आवत हैं दुअरवा। एसी में बैठी हो, पंखा में, कूलर में? अरे नाही पगलू, एसी में बैठी है आराम से एकदम दरवाजा जब्त कई के। अरे, का बताई, हमार किस्मत इतना खराब है, मड़ई में बीतत बा। तू जानत हो रानी, चली अउतू तो हम अपन बढ़िया से खाना पीना बना के खियउतू हमका। नाही देखा राजा, हम आउब आउब ना समझे, हमार घर ना हमें बहुत सुकून बा। कम से कम एसी में दिन रात खटिया कर तोरत है, तोरे हियाँ चाहे जितना काम करत रहा, नाही के नाम बना रहत है, समझे कि नाही? आउबू ना तू? नाही, अबे हम आउब आउब ना। पक्का ना आउबू? नाही। अच्छा, ये बताओ, का खड़र खड़र बोलता है, जैसे बर्तन? नाही, बर्तन ना हो, मोबाइलिया में वीडियो देखत रहे ना, हम खटखटावत गया है मेहररुआ। अच्छा, आउबू ना तू तब? नाही, हम ना आउब, आवे के बुलावे के कोशिशो ना कर्या। तोका आने अब हम आवत ही। जरूरत ना है हमरे दुआरे आवे के। हम अब तुरंते निकरत ही। कहा त ही जी ना आवा हमरे हियाँ। हम आउब बस। देखी था कैसे आवत है, आवा तू। हाँ, हाँ, रखा फोन, तैयार हो, तुरंते लिया के चलब हम। ना जा भाई, मार के ना तोहार टांग तोड़वाई देब, आया ना, हम बहुत सुकून से बाटी हियाँ। अरे, तो एक बात पता लागे, ठीक, हम आवत ही बस। हाँ, रखा। काश तू स्वामी आइ जाते, हम तोरे साथे चली चली, तब कुल हमसे नाई देखा जाता है, बर्तन चूल्हा बनाउब, खियाउब, माजब धोब, मारा, हम ना माजब धोब एक्कौ बर्तन। माई हमसे जब से आई तब से करवाए हैं, करवाए, जैसे मशीन होइ गई है। हमरे घरे बढ़िया आराम से गैस पे खाना बनत रहा, हियाँ सोलगाए सोलगाए बटुई, टाठी कटोरिया कुल धई देई, हम ना माजब, जाओ। कैसे ना विदाई करवाइए, बतावत यहाँ विदाई नहीं होए। ए रे, ए, ए, हियाँ, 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 हियाँ। के आ भैया? जितना माल लीन हो निकाल। भैया माल है का? माल तो कुल गाँव बाटिन। अरे जो रुपये पैसे मोबाइल वोबाइल लीन हो निकाला कुल। भैया मोबाइल पैसे से हमरे लगे नाहीं बे। निकाल। भैया। निकाल, निकाल। का लीन है? भैया एक चाइना फोन पर आए दिया। और पैसे? पैसे ना है भैया। जा निकल जा, ना दाग दे ससुर, भाग। भैया हमार मोबाइल बताई दे। जावक मारी तो का हम। जा। चूतिया साले। ससुररिया हमार तो यहीं रही, हियाँ कुल मड़ई रही दिखात बा। केहू बा भैया? आवा तो, आवा, केहू बा? हियाँ कौनो दिखाता ना यहाँ। का बा? भैया कहत है रामलाल घर कौन है जाना था? रामलाल घर कौन है? यही रामलाल घर है। यही है? हाँ। यार हमरे मेहररुआ कहा है, हमरे हियाँ कुल पक्का बनी बा, एसी ओसी लगी बा। ई बतावा, हाँ। तू के हा? उनकर बेटवा है रामलाल के। अच्छा, रामलाल बेटवा है? हाँ। ई बतावा, तोरे माई और तोहार बहनियों ने कहाँ हैं? हाँ, वो बसवरिया में बैठी हैं। चला ठीक, देखत है। हे, हे, आइया नहीं ते, हे माई, हे। के आटे उठ। सो मार मचाए बा। के आ भैया? यही तोहार एसी लगी बा, हाँ? यही तोहार महल है, हाँ? एसी कहाँ बा? स्वामी तू? हाँ। एसी? हाँ, कहाँ बा एसी? कौन एसी? कहाँ के एसी? कैसन एसी? हुआँ तो खूब गुस्सा है, क्या डायलॉग मार के कहू जाते अपने माई के हियाँ। हुआँ चार तल्ला के रूम बना बा, एक एक रूम में चार चार ठे एसी लगी बा, कूलर, फ्रिज, कुल रखा बा, कौनो काम धाम नाहीं करी, हुआँ नौकर लगा है। अरे तो वैसन ना बोली तब जो ना है, तू कैसे अपने घरे में एसी, कूलर, पंखा लगवावत्या? अरे वही हाल, घरे में खाए के दाना है ये नहीं, आइए चलेन भुजावई। इतना गरीब ना यही समझा कि नहीं? तू सब ना गरीबे से गरीब है, ठीक बा? एक मचिया है, मचिया एकदम छोड़ के लड़के वाला, और पूर दू दू जने सोई हो, तोरे से खटिया ना आइबे। हे, खटिया हमरे बहुत बा, माई बिटिया के प्यार है, तब सोई यही है। अरे, प्यार ना है, का तू तोका दुलार है। ए माई, और यहाँ सरकिया, हम बैठे, बैठा। हम बैठे हम तो नहीं है, ठीक बा? काहे ना बैठबा हो? हम यहाँ बैठे ना आई, ठीक बा? हम पंचायत करे ना आई, चला घरे बाइक उठावा। हम घरे ना जाब। घरे ना जाबू? नहीं। तब हम जाते हैं, हाँ? जा। जाई? जा। अरे मर जाबू, खाए भी तो, चला। का मर जाबे, कौन तू अमृत खियाई देत है का? अरे हम जान दे कितना बड़ा तुझे तोप है, ठीक बा? हम बियाहे के आए रहे तो तोरे ये देखे रहे कुल मड़ई चारों ओर रही, वही मड़ई अबे हुआ। हाँ तो का भवा तो मड़ई बा तो तोहार बाप पैसे दे देही घर बनवाए बरे का? तब का डायलॉग मारू है? हाँ डायलॉग मारू, काहे ना डायलॉग मारी हो? डायलॉग अगर ना मारित ना तो तू कल कोई कुछ करबे ना करते ना, हमें आना ही होते, आना ही नहीं होते। जब समझे ना खाए बरे मरत है भूखन, तब तू चला जो ना है, अब चली मेहरारू कानी लिया चली। हाँ, तोरे घर हम नौकरानी है, यही चली बनाई, खियाई, माजी, धोई। हमार नौकरानी से बदतर जिंदगी बाटे। अरे, इतना बढ़िया हमार घर बना, उतना बढ़िया तोहार घर बने में ना, सबके मर जाबा। अरे, उ घरवा कहाँ से बनवाए है ना, कुल जानत है, पोल जिन खोला, अपने माई का आगे कुल खोल दे पोल। हाँ, नहीं, तू खोला पोल। जानता हूँ माई, हाँ। एंकर बप्पो ना दुइ नंबर के धंधा करत है। ए माई, माई ले, नई मोबाइल वन प्लस के। ई तो हमार मोबाइलवा है। भैया, जौन जंगलवा में मोबाइलवा छोरा बाई हमार, तू ही ना का? नाई, हम पाए का। तू सब यार चोरउआ का? माई, हमका बताओ। जानता हूँ, हम आवत रहे जंगलवा में, हमसे जानता हूँ, मोबाइल मार छोड़ लेन, कहन भाग, अगर ना भागबे तो गोली मार दे। कहो। नाही पाए दीदी। जानता है, हमरे दुन्नो भइयों के अंदर ना बहुत बड़ा टैलेंटेड है। जानता है, जौन मनई मिली ना रास्ता में, गाड़ी, मोटर, मोबाइल, रुपया, पैसा, जौन मिली, कुल छोड़ छाड़ के ले आवत हिन घर में धरत। अरे, का हो, तू तो झूठे बोलते रहू। अगर जे चोरों निकल गए, जितना आदमी सब फराड आ, पूरा खानदान है। लेकिन तोहरो बाप तो दुइ नंबर के धंधा करत हिन ना। दुइ नंबर ना, तू पाँच नंबर धंधा करते हैं ना। जानी तो नाई का पूरा गाँव गन्हवाया है तोहर बाप। केहू खिया उठे बैठे को उनका मिलत नाही। सब जात हिन तो दुआर ना कुकुर तरह दौड़ दौड़, भाग, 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 ऐसे करत हिन। तोहार भाई जानता हूँ, एक हम चिंता ही नहीं तोहार भाई आई। बम्बई में रहत रहा, काहे बियाह ना दिखा रहा? हाँ, ई बम्बई रहत रहन, हाँ। ससुर चोरकट। हमार जानता हूँ, इसे कॉलर पकड़ लेस, मोबाइल छोड़ लेस, कह अगर ना देबा तो गोली मार देब। अरे तो का बधाई दे होते ना, गोली मारिन दे तो कहू। अब ससुर चप्पल निकाल रहा मारे खातिर, चप्पल से मारबे? मारी रे। नहीं। चप्पल निकाल रहा मारे खातिर। ज्यादा जिन करा का, जाना कि ना, जौन ऊपर ऊपर उछरत है ना, ससुरारी माई बता उसके डीम रहा, डीम। हे, एकर कबरिए का बा? कहाँ कबर लगी रही है? कबर ना लगी रही? हाँ। कबरिए बेच लेगा? दुकानिए पे गए रहे, बेचे लेबे ना के ना, तब लेके चला आए घरे। ए सुपड़खा, ए, बड़ी बड़ी नाक ले है उ। एक काम करा, नाटक ना करा, चला निकला घरे। माई जाई। का करबू बिटिया, जा हुई अपने घरे दुआरे। ए, नहीं, नहीं, एक काम करा, रह, चले रह दे, फर्स्ट क्लास अपन एसी मजा मारा। नहीं चलबै। ना, नहीं, नहीं। घरे चलबै। घर, हम बतावत तो रही है, रूम बना, महल बनी बा, चारों ओर एसी लगी बा, नौकर लगा, तू मजा मारा, हमरे चलबू तो काम करे के पड़े। नहीं स्वामी, चलबै हम। ना, ना, तोहर नहीं काम। हाँ, हम चलबै। ए, बेटो, हे बेटो, जाए दे, गलती हो गई बे, लड़किया हवई ने, नादानी बा एकरे अंदर। हम कहा थे, हमरे ये बा, है ये ना घर दुआर, उ खाना बनावे के पड़े, काम करे के पड़े, खेते में करे के पड़े, तोरे ये नौकर लगा, हाँ, ओकरा चाकर लगा, हाँ, एसी लगी बा, चार चार ठो। कुछ नाई पगलू, नौकर फौकर कुछ नाई लगा। जब से आई हम हइन माजा धोवत बनाओ खियाओ कुल करत ही। आज तक जब से माई के घरे आए ना, माई हमें खियाबो ना अभी खाना कि ना बिटिया खाल, जैसे आए उसे बर्तन थिमाई दीन, कहिन होई करा, जा भैंसी कोई ना हो, गाय कोई ना हो, ये कुल हमसे करवावत है हमार माई। तबे तो कही फोनवा में पता न का बर्तनों के खड़खड़ान है, तो कहिन मोबाइल देखत ही। बर्तन वही खटखटात रहन, माजत रहे। दीदी खानो बनाए हूँ? खाबा खानवा घंटा। भूख लाग बा। चुप रहा। जानता बेटवा, ऐसे ना कुल जानबूझ के करावत रहे, जाइए अपने घरे दुआरे चली जाए, एकरे दिमाग हो जाए। चला अब, चला ना, एसी में रहबो ही, ठीक बा? नहीं, नहीं, एसी में ना रहब, चला। चली? हाँ, चला। आवा। जात ही माई। जा, जा, जा। हाँ, अब जिन बोलाऊ। त चिंते नाई का, डगरम जिन के पावत है, तहिन के जौन है, छोरे छीने लागत है। हम ना चिन्ह पाए ना। गाड़ी नहीं दे। चिन्हे हो, छोड़बे न करी। चला। ठीक बाबा। आवा जल्दी, जल्दी। अरे, किस भैंसियन मेर फांफा दिया है? तू पैदल चलता, हम दौड़ दौड़ के चलता, इतना तेज फैले थे, तोहर मुकाबला ना कर पाऊब हम। तो का मोड़े बैठाई ले? हाँ, बैठाई ले। आवा। हे स्वामी, हे। हाँ। हमार बैगो घरे छूट के, रुको, लेके आवत है। अरे, रुका। का भा? तोहार माई बैगवा में गहना न भर के दे दे, ठीक बा, चल तोका दूसर बैग देवा देब। यस, कस बोला थे तू? अच्छा ही बतावा। हाँ। का सीखू आज? का सीखे कुछ ना, मतलब नइहरे गए, बहुत पछतात रहे, तोहार याद आवत रही। जान तो का सीखू तू? का? देखा, आपन जौन घर होत ना, अपने हो, ठीक बा? हाँ। रिसियाए कोहाए के कभो नइहरे ना जाए के चाही। सही कहा था। हाँ, चुपचाप नून रोटी अपने घरे खाए बितावे के चाही। हाँ, सही कहा था, अब ऐसे ही करब हम। हाँ, आवा। हाँ।